आप लोगों को बताने की आवश्यकता नहीं पड़ेगी कहाँ पर हूँ मैं, क्या कर रहा हूँ। सबसे पहले देखते हैं, बैठ करके ट्राई करते हैं कि कितनी देर बैठकर इसको काटा जा सकता है। तो भैया लोगे, हम आप लोगों को ये बता दूं, इसको काटते काटते अभी बहुत काटेंगे, इतना काटेंगे, इतना काटेंगे कि इसको ले नहीं जा पाएंगे हम। शाम हो गया है दोस्तों। दौड़त भागत कौनो मेर के अब्बे पहुँचन है। तो भैया, यह का हम काटब, बैठे बैठे खसक तो नाहीं जात है। दिक्कत तो भैया बहुत पड़त है, लेकिन क्या करूं, बादल भी छाए हैं और लागत है बारिश अब्बे होइ जाई। अब अगर बारिश होइ जाई तो हम जाबे ही भीज। बारिश से बचे के कोनो रास्ता नाहीं है। भैया, आजकल बहुत बड़े बड़े मुद्दा वायरल होत हैं तमाम। कोई केरे सांप खटारा पैदा होत है, तो कोई पढ़ लिख के कुछू बनि जात है, कोई एसडीएम बनि जात है, तो कोई जौन है सिर्री पागल पर मोती मारत है। ऐसे ऐसे लोग हैं अपने देश मा। देखो भैया, यह घटना देखे होई आप लोग मोबाइल पर, मध्य प्रदेश के घटना आए, नाहीं कुछ पाई, एक ठौरे सिर्री पागल ऊपर मोती मारे। फिर देखो का हाल भवा उनके। भैया, यूपी मॉडल एमपी होइगा। देखो उनके ऊपर चलिगा बुलडोजर, उल्टी पुल्टी फिट होइगी। बुरे कर्म के बुरा नतीजा। यह भैया कहीं नहीं, ना मानो तो कई कई देखो। अब वो नाहीं मानिन तो देख लेहिन कई कई। अरे तुम्हें भैया अतरे नशा वशा कई कई तके वह के ऊपर पेशाब करे का जरूरत रहा है? और अगर कई लिहो रहा तो भोगो, झेलो भैया। तो यह मेर के घटना होती है अपने देशन मा। और भैया मनइन केरे अब सांप खटारा पैदा होत। और घटनवा के अगर पता लगाओ तो पता चलत है हमरे नानी केरे, फूफू केरे, बड़कई बिटिया केरे, नंद के लड़िका के ससुरारी में पैदा भवा। और ऊ रिश्ता पता लगौते लगावत चले जाओ, तब बतइहें नाही। हमरे नंद केरे लड़िका केरे, फूफू केरे, बड़के लड़िका के ससुर केरे, बिटिया केरे, नाती केरे पैदा भवा। तो ये मेर भैया अंधविश्वास, ये मेर अपने हियाँ ऐसे ऐसे लोग परे हैं भैया कि का बताओ।